है तू भैया? अरे, हम स्टूडियो से आ रहे हैं। अरे राजू, सब स्टूडियो फिटूडियो गावत, हटा यहाँ से, बताई हमें काम। अरे यार, आपके गांव में चार लोगों की मौत हो गई है, क्या आप बताओगे? भैया, चार लोग मरे चाहे 100 लोग मरे, तो ओकर तू जा हुईं हेरा, हम का जानी, हम हई नहीं बचा। अरे, हम इतना दूर से आए, थोड़ा कष्ट करके नीचे से बात करोगे कि ऊपर ही बैठोगे भिटौर पे चढ़ के? यह हमार समय गंवाओ जिन, अगर किसी पूछे कोई वहीं पूछ लेना, हमें इतना समय बा ना। अच्छा, आप ये बताइए। Hello sir. हमें कमो करे देबे कि ना, हम मोबाइल में दो ना। आप इतना बता दो, हम जा रहे हैं ना। आप इतना बता दो, हम इतना दूर से आए हैं बम्बे से चल के। चला जाबे? अरे बता दो, हम चले जाएंगे यार। नहीं चला जाबे तो? सर, ऐसे क्यों बात कर रहे हो रोब से? नीचे उतर जाइए, हम नीचे से आपसे बात करेंगे। उतर जाइए प्लीज। राजू, तोहका भैया पूछे के पूछी तोहार है भैया। आप टीवी पे आ रहे हैं, पूरा लोग देख रहे हैं आपको। आपको लोग देख रहे हैं, आप ऐसे बात ना कीजिए। तू हमें डरवाओ से का? नहीं, आपको डरवा नहीं रहे हैं, हम आपसे ये इतना कह रहे हैं, 2 मिनट समय दे दीजिए। हाँ, तो यस कहा राजू, समय हम दे देब, लेकिन अब नीचे से उतरे कहबे त का, ई तोहार न है। आप टीवी पे आ रहे हो, ऐसे बात कर रहे हो मेरे से। टीवी हम बहुत देखे हैं, जो नहीं ले। हाँ, तो अभी खोलोगे नेट तो आएगा, जो बोल रहे हो जैसे, ठीक है? हाँ, पहले हम देख ली कि पहले तोहार नहीं, देखिए मत पहले, बाद में देखना। पहले जो है हमारे सवाल का जवाब दे दीजिए। चार लोग कैसे मरे, यही हमें बता दीजिए बस, आपके गांव में। भैया, हमरे छोटा बड़ा नहीं है, तो हम चार लोग कैसन होत ही चार लोग? अरे चार जनी, चार जनी, चार जनी। चार जनी भैया मरेन है, तो देखा जब केहू घर परिवार वाले ओकर देखभाल न करी। अरे राजू, केहू ससुर पानी में ढुक्कल खेलत भैया। इसमें रखिए, इसमें कैमरे में। हाँ। देखत है। तो आप बताओगे अब? हम कैमरा में दिखाई तू बात हमसे कर, तू। अच्छा बताइए, अब कैमरा में ना देखिए, आप बताइए। चार लोग कैसे मरा हैं? हाँ। चार लोग मरा हैं भैया, केहू पानी में आई और ढुक्कल ना खेलत। अच्छा। ठीक है। वो पानी में मरे हैं? कैसे, बताइए। पानी में उल्टवा से फिर पानी में मरे हैं तो, अरे मुँह मुहर देते ना। सॉरी सर, हाँ।